ओ दादा, दादा। का हो रे? चलिए ना, बिलिया वसूले यार। अरे कौन बिलिया रे? बिलिया, अरे बिजली की बिलिया यार। अरे तो हम तो कब से तैयार बैठल बानी ससुर, तोहरे इंतजार करत बानी। वे कहाँ गए? ये तो जौन बुलावे गौना वो लेके आया, कहाँ गए? गाँव देखावे वाला जौन रहल ह। अच्छा, वो तो हुएँ मिले। हुएँ गड़िया कहाँ खड़ी बाड़ी ना, तोर हुएँ ने आयु, समझ ले। आओ, आओ। उन्हों को बुला लिया दादा यार। हे, बैठल बा। अरे हे भैया, हे नहीं आवा यार, जलल न जाई। हाँ, जल्दी आओ। अरे बिल वसूले चले के बाटे ना बिजली के। चलो, चलो। चलो, बैठा हो। बैठा। बैठ जाओ। लागत हमसे ज्यादा बुढ़ा पिया गइल बा हो। जल्दी बैठा। आओ। दादा चली? चलो। बैठा नहीं है। इनका, इनका बाप। ओए, ए, जरूर के नाते हम ऐसे रहबे नहीं रे। कहाँ रहेगा बुढ़ौना? अरे, जरूर के नाते बस ली ना, पहले चल ले लेके रे। अंधियारी हसूला रात चला था। रोका। रोकी? बस, हेने तक आवे के रहल हो। हाँ दादा, चला, अब गाँव घूम लीजिए यार, कहाँ तक गाड़ी डौड़ावा जाए, चला। कितना घर बाड़े ई गाँव में हो? अरे, बहुत घर है। हाँ, वाह, वाह। चला वसूली, चला वसूली पहले ई गाँव में कर ले, तब आगे चल हो। अरे, जल्दी, जल्दी चल बे रे, चल अरे, ससुरा। चली तो आया दादा। अरे होने का देखत हउए, ये ससुर घरवा में चलबे रे। खंभवा तो हिये है यार, हुआँ घर में थोड़ी खंभा रखा है उनके हुआँ। के के घर हो? या, उनका यार। अरे यार कर। आवा, आवा, देखत हई। अरे केहू बाटे हो घरवा में? या है जगाड़े ना आए हैं, बताओ। हैं? ए बाप रे। ससुरा सुबेरे सुबेरे हैया गाड़े माटी दे जा सुने के मिलत हो, कौने गाँव में लेके आइल बाड़ा? कहत रही, अले यार के घरा। अरे हम बिजली विभाग से आइल बानी, ई बतावा तोहार मीटर चलता कि बंद बा? चल दे ऐसे, ऐसे बस। अरे हम सरकारी आदमी हई। चला ले, धरा डंडा भाई, खेत के मारब। अरे ससुरा सरकार के बिजली जलावा, पैसा वो दे में नानी याद आवत। रुक जा, टुप्पे, यहाँ चल दे, चल दे। कौन आया हुआ है? हाँ? कौन आ बिजली बिल मांगे? बिजली एको घंटा था नहीं, बिल मांगे। अरे ससुर के नाती हो रे। अरे हाथ है। अरे, अरे। अरे हाथ है। हाँ? एको काटे के खंभा के तार वार ससुर आ गए। चला काटा। हाँ। काहे का मारा था? अरे बिजली के बिल मांगे बा। नहीं सब हमरे हटे। अरे हाथ से। अरे, ई बतावा ससुर, बकचोदना केने बाटे? अरे, अरे, नहीं, अरे। हाँ, बोलो, का होइगा? अरे ससुर, हेने नेवता खाए आई बड़ा ससुर, खंभा में चढ़ के तार काट दे के। गए ना पड़ोसी के पावे काटे। अरे। यारी का साइकिल है ये। तब ठीक बाटे। देख, देख ससुर, आराम से बिजली आपन कटवा ले ले, तू बोले सब पैसा लेके मारा। बिजली का बिल। ए भैया, यार, ना करा यार, बुढ़वा आदमी तो ऐसे मारा। अरे, हम सरकारी आदमी होई, गड़िया में डंडा डाले, डाले। चश्मा ए दादा, ए दादा, ई भाई बड़ा भौकाली है। एक काटना पैसा लागे, जान लिया। आओ, काटा तो टूट जाई तोहार गोड़। अरे, हम चलत हई, खंभा पे चढ़े, देखत हई, का करत हउआ हो। दादा, तो फिर काटे भाई, हम तो काटम ना भाई, मामा, मामा, मामा। अरे, सरकारी पैसा लेत हउए, फ्री में ना आइले रे, समझ ले, चल, चल खंभा पे। यही वाला है ना? जा। दादा, इनका चढ़ाओ, इनका चढ़ाओ। चढ़ा। तू दो गोड़ भाई। हम चला तनी दूसर घर देखे ससुर, तू काट के, ये लाइन भी ना काटे, ये नहीं चाहे जितना रोके। अरे, ये नहीं, एक बार के होने को करी के नींद मुले के खड़ा बड़ा हो। अरे, आराम से तनी हो घुसना के यार, दूसरे घर आए बिना पैसे बछोए चले यार, हम घर माई तो है, बुढ़ो बहन, सही हो जी। अरे, ससुर, सबसे बड़का लाइन मैन हम है, तू है रे। लाइन मैन है का, हुआँ के निपोरी है का? अरे, हम अपना हुआँ 5 किलो के टोपी लगाए। ससुर, हमारे आदमी होके हमारे बेइज्जती करत हुए रे। अच्छा, बुलाओ यार, टाइम फालतू खराब न करा, आओ गाँव में देखेगा, चला, बुलाओ। अरे, केहू बाटे हो घरवा में? कहाँ से आवत है? अरे, हम बिजली विभाग से आइल बानी हो, बिजली के बिल जमा बा, मीटर चला नहीं, नहीं, यार, बिजली का बिल नहीं ना, तो बिजली का बिल ना रोज रहा था, चल दिया ये से। ए, केने गइले रे, हेने आवा। दादा, होई गई इनके? इनकर बिल चेक कर, केतना बाटे, अभी बकाया बा कि पैसा दे देहे बाड़ी, पता कर, चेक कर। माए, बिजली के बिल। ए दादा। हाँ। यार, रजिस्टर भूल गया हम तो यार, मुँहे ओके दौड़ो यार। अरे ससुर के नाती, तोहरा के का करे हम रखले रहले रे, मोबाइल बाटे कि ना बाटे, बताओ। हाँ, मोबाइल ये है। हाँ, तो ओमे देख, चेक कर, केतना पैसा बाटे इनके। इनका तो यार 2 साल से बाकी है बिजली बिल यार। का बतावा हो बूढ़ा, तू 2 साल से बिजली चलावत हो, बतावा पैसा वैसा देबू कि नहीं? लावा जल्दी ले ले, काट मत। अबे ना मांगा, पैसा ले हाथे में दे दी है भाई, चुप मांगा। लावा हो, बिजली के बिल जमा करो, पैसा। छोड़ा का है भैया? ऐसे हुआ, ऐसे फालतू है, ऐसे कर दिया बा। अरे सरकारी आदमी होई, हाथ ना लगा, ये नहीं, यही गौना में छोड़ के चल जाए, लेके ना जाए। ए, बटखरा से मूड़ ले है। देखा दादा, तू बुढ़ान है, लिहाज करे थे यार, बदतमीजी पेश ना हुआ करा यार। ले ले, अरे ससुर के नाते ये गाँव में सबके सब बुढ़िया खच्चर बानी, ऐसे पैसा ना दइए। क्या कैसे पैसा नहीं दादी, दादी? लिहा। ला पैसा दादी। नहीं, हम पैसा ना देब। अरे हम बिल का अभी कनेक्शन कटवा दे जाके तो। नहीं तो हम उनका देबे, मैनेजर के देबे कि तुमका देबे? नहीं, मार जो है तो। मैनेजर के देबे। चलो भाई, तोहरे घर से पैसा हमरे हाथे में देवे के रहा, लेके देलू ससुर। अच्छा, चला हो, चल, चल। दादी, प्रणाम। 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 अरे, चल, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ससुरा बिल लेवे दादा, आप कहाँ चलिए आप? सगरे हो तो पूरे गाँव में ना? अरे, तो हम तो एक जन नया बानी रहे, इनसे पूछे, अब केने जाए के बा, के के घरे? ओकरे घरे। ओकरे घरे? हाँ। हाँ, चला, चल, ओकरे घरे चल। अब भैया, जल्दी आओ। अरे, दौड़ा हटाओ यार, बुढ़ऊ का। दादा, घोराव, घोराव। यही घर हो, भाड़े हो? यही घर है। हाँ, खंभा तो बाटे यार। ए, देखिए, कनेक्शन तो पहले कौनो काट के चल गइल हो। नोच लेगा, नोच दी, जांच की लाइन में ना आवा। ए दादा, पहले देख लिया, बिला उला है कि नहीं? अच्छा, अरे, केहू बाटे हो? कहाँ से आवा था? अरे, हे तो आवा पहले। चला बाहर। अरे, हम आइल बानी बिजली विभाग से हो। अरे, चला बाहर। अरे, बतावा, तोहार मीटर चालू बा कि ना हो? नहीं, हमार चालू है, जा। लुपुर लुपुर बत्ती ना करेला हो? नहीं, चला, भागा, भागा। अरे। का जाने कहाँ से आवा, कहाँ से नहीं। बिल चेक करा हो, कितना बाटे? अरे, ससुर के नाती, हम पहली बार आई। खुदा है, बात करत है। प्यार से, प्यार से। कहें तो उसे प्यार से बात बिल चेक कर, पहले बिल चेक करो, कितना बाटे इनके। हमारा ना है बिल चेक, चला भाई रे। अरे, हम अपना मशीन में चेक करे के कहा दादा। ना तो अपन करा जा। किसी ने मीटर उटर लागे नहीं ना तो। मेरा कुछ नहीं ना। कुछ नहीं, इनके लाइट कहाँ जलावत है? हमके लागत हो। ये बिजली के बिल आया है यहाँ। देखा तो है, या हमका उनका देख के लाइट, ये देखा कनेक्शन काट नहीं आवा केबल ये देखा तो है। अरे कनेक्शन कटा बाटे तो पहले के तो बिल ये चेक कर ले कितना बाटे। ठीक है, चेक कर ली रहा है दादा। ए दादा। का हो रे? दादा हो। अरे ससुर। यार, ये सोचित है कि बताओ, कनेक्शन कटा दे हैं और 10 साल के बिल इनके बाकी है यार, ये तो का बताओ? हैं? हम का बताई रे, इनसे पूछबे कि हम बताई? हाँ, हाँ, दादी बताओ। हाँ, बताओ। 10 साल के बाकी है बिल। कहाँ हमारे बिल नहीं ना, तो कहाँ से हमरा बाकी है? अब का बिल नहीं, ये देखा पैसा लिखा है। अरे, तू खुदा बना लिया, तो हम का करी? हम कुछ ना दिया। दादा, देख चला, भागा बे। अरे, तू ही तो कहेला ससुरा प्यार से बात कर, तो तू ही प्यार से बात कर ले। ना, हम लगाए नहीं, तो कहाँ से बिजली के बिल 10 साल से पहले आएगा? चला बाहर, हम नहीं देगा, कुछ नहीं देगा। चलो घर चलो, सरकारी कर्मचारी हो। अरे ससुर के नाती, जो ससुर का केबल कटा बाटे तो कहाँ से बिजली के बिल पड़ी? जान लिए, गुस्सा ना हुआ। नया आसन धरा है, आलू छील के चले जाए। दादा, यहाँ पैसा लिया बस। कुछ ना देबे। काहे नहीं आलू छोड़ ले, आलू वाले ससुर हम वहीं सब जगह अब उठाओ डंडा तो भागत आता। अबे दू जगह ससुर के नाती, दू जगह, एक तो साली के उठा के मरलस, एक दू पूरा पैरा जमौलस। अब हमके मार ना खाए के, अरे तू बात कर। मार खाए के, चला भाई, बिल चाहे मिले, चाहे ना मिले, मोदी कह दिया सबका आज बिल नहीं, हम ना ले, चला। राजा डंडा, राजा डंडा। ए दादा, यार ये कहाँ जात है यार? ये तो यार ठाकुर बाबा मंदिर आ ही आए हैं जौन पे। अरे तो हेने घर देखा। था, ये तो दूसरे घर आया। अरे हे, अरे बात कर ला हो, बिजली के पूछ ला बाबा के घर में बिजली लागल बा कि ना। अरे बाबा। हाँ। अरे ई बतावा कि तोहरा घर में बिजली उजली आवता कि ना हो? बिजली तो है। बिजली है? हाँ। बिल उल आराम से बात ना करा यार दादा, तनी एक्शन मत नहीं के तेजी बात करा। अच्छा, ई बतावा बिजली के बिल जमा कइला कि ना हो? नहीं। जमा होई कि ना? नहीं। यार, उस समय बात करी ले तो कैसे ना जमा होई हो? बात कर ले रे, बात कर ले तू, बात कर ले रे। बिजली के बिल हम ना जमा करब, हम साधु है। तो यार दादा दी है कि नहीं? ओए, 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 क्या है बुढ़वा? उठी, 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 उठी। ए भैया, देखात उखात नहीं का यार? अरे दादा, बूढ़ा कर्मचारी है यार। लड़का बच्चा तो हो गए ना, तो दूसरे नाती मार दे, का दे हमारा। अरे, ऐसा ऐसा गाँव बाटे का यार, मिठाई का खीस का हाथ है, देखा था इनका। ए! अरे, लड़का भाई, रोइए मत, रोइए मत। जा तू निकल जा। कत निहारत रहन। यार,